फूकब न चूल्हा ये हमार दूल्हा, फूकब न चूल्हा ये हमार दूल्हा। धुआं से भइल गाल गुल गुला। ए बलम जी, जाके ले आया सिलेंडर बलम जी। फूकब न चूल्हा ए हमार दूल्हा, धुआं से भइल गाल गुल गुला बलम जी, जाके ले आया सिलेंडर बलम जी, बलम जी, जाके ले आया सिलेंडर बलम जी। बड़की जिज्जी, गोड़ धरित है। जिया, नीके रहा ललका बहिनी, दूधव नहा पूतव फलव। और का हाल चाल है ललका बहिनी? ठीक है बड़की जिज्जी, आपन हाल चाल कहव। अरे बहिनी, हमरो सब ठीक ठाक है। अरे कौने खुशी में गोड़ धरत ही बहिनी, का बात है? अरे बड़की जिज्जी, जानिउ नाही, हमरे भौजी के लड़का पैदा भय है, यही खुशी में तहार गोड़ धरन है। तू हमार जेठानी हो, यही खुशी में हम गोड़ धरन है तहार। अब नैहरे जाए के पइबे, हमरे भौजी के लड़का पैदा भय है। अरे तब तो बहुत नीक है, बहुत खुशी के बात है। भगवान सबका भला करे, दीन ही भगवान तो जियाए दिए और का। अरे ई कहित हन बड़की जिज्जी, अरे तू महुआ बीने नाई जात हो और तोहरे खेतवा में कुल महुआ बीने डारत ही, बड़ी महुआ चुअत है। हुरई रे ललकी, महुआ चुअइ लाग, हम तो खेतवा में जाई न पायन कहियो। अरे बहिनी, कुल महुआ बीने डारत ही, आए हम नाई जान पायन। ठीक किहु ललका बहिनी, बताए दियो। अब आज राती में 3 बजे छबनी लइके जाबे, सब महुआ बीन लेबे हम। हाँ बड़की जिज्जी, बीन लायो तो तनी ठोका ओका बनायो तो नीक लागत है खात। और चार ठो महुआ खाए के पानी पी लो तो तनी नीक रहत है, जीव ठंड ठंड होइ जात है बढ़िया से नी। महुआ ताकती होत है, चार ठो महुआ खा लो तो जीव खुश होइ जात है। और ठोका ओका बनाए के खाए लो बढ़िया से नी, वैसे दूध में चुरे के खाओ, ताकत होत है महुआ। हाँ बहिनी ललका, सही कहत हो। अरे परसलिया बीने रहन तो खूब ठोकवा बनाए बनाए खावा गए है, हमार बूढ़ा खूब खाए। अरे हमार बूढ़ा तो वैसे मुठे मुठा उठाए उठाए महुआ खूब खाए, खूब उनके ताकत रहे। जाए गोहूँ काटे तो जबियम भरिया जाए, हुआँ चुपुर चुपुर खावा करें और गोहूँ काटा करें। ठीक है बड़की जिज्जी, अब हम जाइत है, जाई नैहरे के तैयारी बनाई, नैहरे हमें जाए के है। अरे हम देखेन कि तोहरे खेतवा में कुल महुआ बीनत रही, त हम कहेन लाओ जाई बड़की जिज्जी से बताए आई। ठीक है बड़की जिज्जी, अब हम जाइत है। बहिनी ललकी बड़ी नीक ही, देखव आए के बताए दिहिस, बड़ी नीक ललकी ही, पटीदारिन हुए, लेकिन तनको हिसका पटीदारिन नाय करत ही, बड़ी नीक ही। हाँ, चलो बताए दिहिस तो ठीक भा।